टिकला लड़ गई। हटा यार, हटा यार, के यार, लड़ गई। रात मेरी रात मेरी ढिंचक लड़ गई। बाबू, का हो बरा ई सब? ए भैया, ए, रुको, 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 रुको। का बा यार? कहाँ इतना अतकुआन चला जाता है? यार देखा, फालतू बहस करे मेरे पास टाइम ना है, ठीक बा? अरे एक मिनट बतिये त हमार सुन लेबा। हटा यार, मूड खराब। अरे यार रुको यार, कहाँ इतना अतकुआन है तू? बोला अच्छा। बगिये में जानता है रसियन बोलाए है, अगर तोहका चाहे 6000 रुपये लागे। का बात करता है? हाँ। तोहका पहले नहीं बतावे के? कहाँ हमार बतिये तू सुनत है? जानते हैं? हाँ। हमें लगे पैसे बा नहीं, हाँ। अपने बाबू से हम जुगाड़ के पैसे ना, हाँ। तुरंत हम तोसे मिलत ही। ठीक बा जा। हाँ, और जब लेके आ जाए ना, हाँ। हमें लगे फोन लगा दिए। ठीक बा जा, जा। हाँ। एक जने के फोन लगाए, ये आवत है नहीं मिले खातिर हमसे। ठीक बा, ठीक बा। हाँ, जा तू। पक्की बात है ना? हाँ, एकदम क्लियर बा यार। झूठ तो नहीं बोलता है? नहीं यार, एकदम डन बा की। चलो ठीक है। हाँ, जा। जानता हूँ अम्मा। हाँ। तोरी एक झउआ जुआ पड़ी, ऐसे उपरा उपरा मार बिलबिलात गया, देखत या भगत बे। काल राती तोर लगे सोई रहे ना, झारी एक कंघी जुआ निकली ही। अरे त ना जानता हूँ, ई हमार पुश्तैनी जुआ हवई। आ धीरे से उचारा, बरवा धे कुचाल लेता हूँ। ई हमरे बाटई, हमरे माई क रहा, हमरे माई क माई क रहा, एकए माई क रहा। ई मतलब ऐसे पुश्तैनी चला आवत है। एकर मतलब हमरे होए, हमरे लड़कियन के होए, हमरे लड़किया के, फिर जोन ओकर बियाह ओकरे मेहरारू के होए, फिर ओकरे होए, ऐसे पूरा बढ़त चला जाए। हाँ। ए, हाँ माई, सही कहत हूँ, जानता हूँ, मनई से अच्छा तो जुआ नहीं मारी फराद होई जाई। हाँ, ई जवन आए कभऊ रात ना आई हमरे घरे, ई सब दिन बा, सब दिन रहे। एक काम करा, हाँ। चला तोका मुंडी कराई देई आज। चुप मारे रहा, मुंडी कराई देही। बताओ उन्हन कहाँ जइहैं? केन्हन? अरे उहे जुअना। अरे मुंडी हो जाब, कम से कम साफ सफाई रखबू ना, तो ई पुश्तैनी हार ना हो चले, समझू? हाँ, हमार जौन चलत बा तवन चलाई दे। मूड़ किराए गन्हा जाए, पगलाए के मर जाबू तू एक दिन। ऐसन कुछ ना होतई। हाँ, चला, हमई का करे, काहे मरा? आराम से हेरा। माई रे। का? बाबू कहाँ गए बाबू? अरे उड़न खटोला भया। ऊपरा फेंक दे, निकाल के फेंक दे। हम का जानी तू आवत है, तोको देखे थोड़ी ना। ई बताओ, हाँ। तोरे खाई ओए चेत बा कि नाहीं? हम खाना पीना ना खा, बाबू कहाँ के बतावा? बाबू कतौ होई, पहले खाना खाई ले। अरे हमका देखा, खाना पीना से मतलब ना, ठीक बा? हमार ध्यान अपने पढ़ाई फोकस बा, ठीक बा? हमरे आईटीआई में 6000 फीस लाग बा। तू बड़े बाबू खेरत है? ओ। अरे तो खाना खा ले बेटवा, एकरे बाद पढ़ा लिखा चाहे जवन करा। अरे गरे स्कूल गुरुजी के यहाँ 6000 अगर देबा, प्रैक्टिकल तबे दे देब, ना, ना दे देब। तो बाबू देखा होई कतौ का होई ही खेते कियारी में। अब प्रैक्टिकल जब ना होए तो पेपर कहाँ से होए दे? हाँ, ये तो सही बात है। तो फिर? कहो बुढ़ाई दाई तक पढ़ते ही रहबा? चुप रहा तू, आईटीआई करते हम इंजीनियर बनब। उ तो देख। कहाँ गए बताबू? अरे वही कतौ का होई, हम ना जानित, हमका आज बताए के ना गए हैं। चला ठीक, जाते हेरी थे। जा हेर ला। फेंक दू परा। खाए के ना पिए के दिन भर जमाना हुई पढ़ाई के चक्कर में। जाए ना दे तू का, कम से कम एक टाइम के खाना बचे समझू, हेतना मजक त खाबो करतीन। देखत ना छोड़िए उनका निकलत चली जात गया। बेचारा रोज सवेरे ना गरम पानी पिए थे तबो ओकर पेट ना पचत बा। चुप रह तू, तू तो अवर बेटवा के हमरे उहे पेट निहारत रहा थू। आई मारा बनियान ससक जात है, इसे फाट जात है, फोबे नाई करत। चला मुझे तो अंदर आराम कर रहा, तू बिलान या बिलान रहा। जा। अब बाबू, तू हियाँ बाटा तो का हम कब से हेरत ही? काहे बिदा हमका हेरत हेरत है? तोसे काम बा यार। कौन काम बा तोर? हमरे स्कूल में फीस लागबो, ठीक बा? अबे ससुर दाई क्या रे, फिर तोर फीस लाग गए? अरे यार, कहन जानते अगर फीस न देबा ना, तो प्रैक्टिकल ना दे देब, ठीक बा? अरे राजू, अबे तोका दीन रहे यार, फिर तो प्रैक्टिकल लागत बा। अरे प्रैक्टिकल के फीस लागे, ओकरे बाद फिर जानते हैं पेपर के फीस लागे। अरे राजू, मेरे पास पैसा बा ना, दूसरे खेत आई मेड़ बांधे, मेरे पास पैसा कहाँ बा? अरे तो पैसवा ना देबो तो कैसे हम पेपर देब भैया? हम बिहान पढ़ लिख के इंजीनियर बनब, फिर जानते हैं कमाई तुहन के देब पैसवा। अरे ससुर, त दिन से पढ़ा था, काऊ लाग दिया हमका, काऊ बन के दिखाया? अरे अबे पास थोड़ी देबा राजू। अरे तू बड़का पास होता भाई। पैसे दा यार। राजू, मेरे पास पैसे ना आए बे। तू टेंशन जिन ले बाबू, जानते हैं पढ़ लिख के ना हम इंजीनियर बनब, इंजीनियर। ओकरे बाद जौन तू करते हैं माटी झउआ ना, हाँ। ओकरे बाद ना हम कमाब, तू बैठबा घरे मौज मारबा। अच्छा भाई ले। हाँ, लावा दा। रखे रहे जानता है। हाँ। साग सब्जी भी दे। 6000। 6000? हाँ। ले बा 6500, हाँ? ठीक बा। लाख 500 रख दे बेटवा, खर्चा बर्चा का। हाँ, ठीक है। और सुना? हाँ। ये हमरे खून पसीना कमाई का है, ठीक है? अच्छे से पढ़े, आगे बढ़ा, हमार नाम रोशन कर बेटवा, हैं? तू बाबू टेंशन नहीं, तोहरे इतना नाम रोशन करब ना, हाँ। काफी ऊपर तक तोहर नाम रोशन करब। हाँ, जा बेटवा, जा। हाँ। जा। आज जिंदगी में पहली बार रसियन देखब। पहले चली खाए पी के एकदम टाइट हो जाए, ओकरे बाद फिर चली रसियन के मजा ले आज बागी में। भौजी हो, ए भौजी, खाना लेके आओ तो, लेके आओ जल्दी, खाई ले। बाबू मिलेन तोर? हाँ, मिल गएन। पैसो पाए? पाए बाटी। अच्छा, बैठ। हम ना बैठे अब। खड़े खड़े खाबे? हाँ, हम खाई लेब। का हुआ है देवर? खाना लेके आवा। ठीक बा। तुरंत लेके आओ जल्दी। अरे, लई आवत ही। हाँ। बैठे। बैठे त ही। अरे बेटवा, चप्पल निकाल देहे होते। अरे भाई, हमार प्रैक्टिकल कैंसिल हो जाएगा, लेट होए, ठीक बा? इतना तो कोई घेरे बाटे। तो गुरुजी फोन कहे रहे ना भाई के। लई। देखा देवर, तू टाइम से होते जाते नहीं, हम खाना जौन बचाई हुए खा ला। लावा दे। अरे ला, हाथ धो लेता। हाथ ना धोब हम। अरे काहे से खाबा? काल धो रहे हाथ ना। काल धोए रहे तैसी का? तो? दुनिया भर गंदगी होए तोरे हाथे में। तो हमरे पेटे में जाए ना। चला ठीक बा। हमका खाई दे। और खाए कहाँ जाबा? फालतू बकवास ना कर, हमरे आईटीआई के प्रैक्टिकल है, ठीक बा आज? रोज तोहर प्रैक्टिकल रहत है? आज प्रैक्टिकल है, 21 तारीख से ना पेपर होए। कहाँ जानी भगवान जाने, बुढ़ाई जावा खाली पेपर ही दे। बात सुना, 21 तारीख के ना सबेरे खाना बनाई दू। अच्छा। 6 बजे। टिफिन लई जाबा? हाँ, खाबो करब, टिफिनो लई जाब। अच्छा। परेठा बनाऊ, परेठा। हाँ। दूर का रास्ता में अरे, परेठा जवन चिल्लात हूँ ना, भैया, जब पढ़ लिख के इंजीनियर बनब ना, नौकरी पाउब ना, तब तोहर शक्ल लाए। दुनिया के देखे है, तोहरो देख ही लेब, समझे? हाँ, देख लियो। हाँ। अरे, देख का लेबू, जब पैसवा लेके आउब, गड्डिन गड्डी देब अपने माई के ना, जब पेटिया भर के मार माई रखे ना, तब तोहार फाटे। दुनिया के मनसेधुन के देखत है, अपने माई बाप के भर देता है, भौजी के भर देता है, तुहूँ भरिन देबा। हमार बेटवा अइसन नाई ने, जब कमाई लागे देबे करे। तू चुप रहा बूढ़ा, ज्यादा बेटवा के साइड जिन ला समझू। बुढ़ाई जाता है, लेकिन अबे तो कुछ भवा ना, खाली प्रैक्टिकल दे जिंदगी जाता है इनकर। आराम से खा, ससक जाए, नटइयो निपुर जाब। फोन आए बेटवा। गुरुजी, गुरुजी, स्कूल से। बतिया, बतिया। हेलो। हाँ, कहाँ बाटा यार? लइके आ गया है हियाँ। घरे बाटी। जल्दी आवा हियाँ पैसा लइके। चला ठीक बा। हाँ, आवा। काऊ लइके आई गया है हो? चुप रह तू, प्रैक्टिकल होए। तो प्रैक्टिकल में काऊ लइके आई गए? बोला ना, मान के समझावा। चुप रह तू, जाए दे, तू काहे टोकत हुए? अगर हम कम नंबर पाए, फेल भए, फिर तू इनके बताओ, ठीक बा? देखा, हम तोरे अच्छा के लिए बोलत है, समझिया? घरे के पैसा पूरा लगावत है, नाश कहीं ना होता, बुढ़ाई गया बा, कुछ कहीं ना पाया। टोका ना करा, मान के समझावा। अरे बेटा, तू, अरे हथवा धो ले। जा बूढ़ा, इनका निक के समझावा, भगवान जाने कौन प्रैक्टिकल देता है ये। कहूँ ऐसा ना होए, काल के कुछ ऐसा कर ले, तू मुड़े हाथ धर के रोवा जिंदगी भी। हमार बेटवा ऐसा नाई ने है, खाना ले जे हौदी में डाल दे, देखा तो हाथों ना धोइस। चला ठीक बा, हम त नाइन देबै, लेकिन तू अपने करम के रहबू, देख लू, हमार बात याद कर लू, एक गठिया लू, गठिया में। कर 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 लगाए के धई देहे बाटिन है। ए लड़के, रुक, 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 रुक। का बा? मतई घर कहाँ बा? हमका का पता मतई घर का, हम जा बारी हेरता ना आई। अब की अगर हमार बेटवा पास होइगे ना, तो हम 5 किलो लड्डू चढ़ाउब, 5 किलो, और पूरा गाँव में जवन आहे बाँटब। जहिया मतई घर यही है? हाँ भैया, यही है। तू के है? हम स्कूल के गुरुजी है। गुरुजी है? हाँ। ए पतोहू, कुर्सी लेके आवा, गुरुजी आई हैं, जल्दी आवा। हाँ, बतावा भैया। पहले बताओ, तोरे घर गार्जियन के है? गार्जियन बुढ़ऊ। हाँ। बोलवाओ उनका। आवत होइए, खेते में गए हैं, टाइम होइ गयो अब आवे के। हाँ, बोलवाओ। हाँ। हाँ, मुड़वा धई दे, खटिया धरत के, हाँ। अरे राम हो, मुड़वा हमार फोड़ जाए। इनके सहूर पाती नाय होत, बियाह शादी होइ गया बाटे, साँड़े से होइ गई हैं। हाँ, तो का करे कहती, मुड़वा धर, मुड़वा का मुड़वा धरा। मुड़वा धर बाई। का भरे के आटे? अरे गुरुजी यहाँ आई हैं स्कूले से ननका के। का गुरुजी, का हाल चाल बा? ठीक बा, अपन बतावा। सब ठीक है बा, कैसे आया है? तोहार लड़की देखा स्कूले ना आई बा आज, और ओकर न प्रैक्टिकल फीस जमा बा। अगर कल कौनो दिक्कत होत बा, त हमार सब जिम्मेदारी न रहे। अरे राजू, अब ओका हम 6000 रुपये देके भेजे करे, घर आए ना रहन का उ? अरे आए तो रहा, खाना खाए से जल्दी जल्दी फोन हुआ रे, हथों धोए से वैसे ही भाग के गा है। अरे राजू, ई सार कहाँ चला गवा? कहेस कि जल्दी से जाई, नाहीं त हमार प्रैक्टिकल छूट जाए त हम फेल होइ जाबई। अच्छा गुरु, एक काम करा। हाँ। तू चला स्कूल, हम ओका लेके आवत है। हम चलत ही। हाँ, चला। ठीक बा। करे उ घर ना आया रहा, का सही से बताए ते? कहा तही आए रहा खाए से। करे पतोहिया तई कहाँ रहे है? पतोहिया का उनका अचरम गठिया के रखे बा का कि खोल के दई देई। आए ने झउआ खान, फिर पता नहीं कहाँ उड़ गया, प्रैक्टिकल के नाम लइके कहन जाते प्रैक्टिकल देई। अब भगवान जाने कौन प्रैक्टिकल देता है। अरे कतौ जात रहो, रास्ता में रुक गए होए, बैठ गए होए, थक गए होए। आए तो जा हेरा ना, का पतोहू से पूछा था तू? अच्छा हे बूढ़ा, हम जा तो कह के आए थे ना। हाँ, जा तू, जा। हाँ, ठीक है। ले, लुहू, लंबी लंबी नोट, तोहार बेटवा लिया है, तोहरे कोछे में धरे। बड़ा कहत रहू ना, हमार बेटवा प्रैक्टिकल दे, नौकरी पाए, पैसा आए। अब देखू, ठेंगा पाउबू तू। अरे तू जा तू, हाँ, तू तो बुढ़ाई और जवन है, हमरे छाती पे दाल दरत रहा तू बोल बोल के। चला ठीक बा, बुढ़ाई जी ना कुछ पइही ना नौकरी से, दर दर के ठोकर खाई। तू तो इहे मनौता यहू है। हमार बेटवा वैसे रह जाए, कुछ ना पावई। का हो, कहाँ बा रे सियनवा? 6000 रुपयो लाई है? हाँ यार। लावा, जल्दी करा। जानते हैं? हाँ। अपने बाबू के बहका के पैसे लाई भाई, धोखा ना किहे। अरे भाई, मजा करबा, मजा एकदम। चला ठीक बा। तैयार है एकदम ना? बिल्कुल, हम इंतजार करे, सबर ना होत हमसे। ठीक बा। एक, दो, नंबर 3। छत पे सोया था बहनोइया, मैं तन्ने समझ के सो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। ए, बंद कर, बंद कर, बंद कर। का भा? ई रसिया ना है। जवन बा, वही मजा ला, ठीक बा? चुप रहा यार, ई तो हिंदी बोलत बा। ले खोला मजा ना, जा हियाँ, ठीक बा? चला ठीक है, शुरू करा। दैया रे दैया, पकड़े कलैया ले गए जब उठाए, रात मेरी ढिंचक लड़ गई। रात मेरी ढिंचक लड़ गई, रात मेरी ढिंचक लड़ गई, रात मेरी ढिंचक लड़ गई। दैया रे दैया रे, मोरे पकड़ी कलैया ले गई जब उठाए, रात मेरी ढिंचक लड़ गई। हटा यार, हटा यार, क्या चुप रहा? रात मेरी ढिंचक लड़ गई। रात मेरी ढिंचक लड़ गई। बाबू, का होत बा रे सब? बाबू, आई हमसे ना, ई जनता कार्यक्रम होत बा। ई लड़की के, लड़किया के आई सब? बाबू, के है ने? बाबू हमार हैं। भाग। करे बता। बाबू। पैसा का हो गया, पैसा? बाबू। अरे सारे मुरा, मुरा, पैसा कहाँ का पैसा? पैसा खतम होइ गया। खतम होइ गया? हाँ, हाँ, खतम। तोका ससुर बता रहे, हमारे मेहनत, खून पसीना कमाई है, 6000 रुपया नाश कर दिया सारे। बाबू, बाबू। नाश कर दिया। हैं? हैं? बाबू, अब ना बचब, मर जाब। अब ना बचबे? अब ना बचब। तोका ससुर दी रहा, प्रैक्टिकल भी दे, आईटीआई करे पैसे लेके आ रहा सारे। दबा दे सारे, मर जा घुट के। बाबू, बाबू, मर जाब, अब ना बचब। मर जा सारे ही। उठ सर, चल घरे उठ। बाबू, हमार सांस खींचत बा। अरे उठा ना, तोर सांस बाहर दबा, चल उठ। चल सारे। बाबू। चल, चल, चल। चल सारे, चल। चल, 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 चल। ससुर हूँ हूँ करता लौड़ी ने चावत है। ये तो आज तू ही रहबा घर में, हम ही रहबे। बाबू जाए दे। अरे तू आवा, बाबू जान दे, आवा। हूँ हूँ ना करा। ए बूढ़ा, बूढ़ा, जल्दी आवा तू बहरे। अरे अबू। का चिल्लात है? अरे आवा तू पहिले। आवा तू पहिले। अपने पूत करता जान के का करता है? कब है? अरे सारे चुप रहा, बाबू ना करे भाई तू। माई हमका खूब मारे बाटेन, खूब मारे हैं। कब मारे हैं? पूरा पिठिया हमार देखा लाल होइ गई बा। का करे तुम्हारा है? इनका ना, इनका हम मारे ना, अब मारत है। जान का करत बाटे? अरे तो बताओ हमसे 6000 रुपये ले जाए के गाँव के दुइ लवंडा लइके लड़की लगे, वही बाकी नाचत है सान। का भैया? जनबू ना, इनके कुल झूठ बोलत है। अरे ना जानता, तोहरे स्कूल से तोहार गुरुजी आए रहन है, कहेन पैसा ना जमा करे है और प्रैक्टिकल देवे ना आइगा है तू। बतावा कहाँ रहा? रहे वही बगिया में तो रहे, हम खेलत रहे। खेलत रहा नी? अरे झूठ बोल बे, अरे झूठ बोल बे, झूठ बोल बे, हाँ? झूठ बोल बे। सार झूठ बोलत बा। माई, तू हमका बचावत नाहीं हो, मरवावत हो। का बचाई हम? इतना पैसा फ्री में थोड़ी ना आवत है। हम इतना सपना देखत रहे, हमार बेटवा पढ़ लिख के पास हो जाए। हम 5 किलो लड्डू माने रहे, लड्डू पूरा गाँव में बांटी। चढ़ा एक बार। तो का जानता हम फेल हो जाब, हम पास होब? गुरुजी तो यही कहन है। का गुरुजी कहे? कहन ना पैसा जमा बा, ना प्रैक्टिकल देता है, कुछ हो जाए तो हम जिम्मेदार ना यही ओकर। हमरा बुझाता बेटवा चोर होइहैं, ओहसे ऊपर डाकू बनिहैं हो। देख लूहू, देख लूहू ना जायद आज काम निकला। और गावे के लागे। तू ना बोला, ये जना सोहर होत बा। हम ना बोली, जना सोहर होत है। नाश करत है जितना रुपया ना तू, लाइल बूढ़ा बसका भरला पैसा से भरबू। तोहार बेटवा कमाए कमाए लियाए, कड़ी कड़ी नोट दे, नोट दे। सार अबे, अबे, अबे सार में बहसो करता है, बहसो करता है, बहसो करता है सार। अरे बस करा। का सारे हम काट जाओ, काट जाओ बाज। हे बाबू। का? अब ते कुछ न होई, देखे एक दिन तू सब रोड पे आ जाबा, रोड पे इनकरे चलते। रोड पे ना पतोहू, ये तो सारी रहे घर में तो हम ही रहब। एकर लाओ बैग सारे भेज दे कैसे? ले जाओ बैग, जा सारे कमाए से। हाँ, ले आवत ही। हम बाबू कमाए जब जानते हैं, एक काम करा, हमका 6000 रुपया लाओ, जाए जमा कर दे, प्रैक्टिकल दे दे, पास हो जाए अब की। अरे ससुर, अबे, अबे हमरे लगे एको रुपया ना सारे अब। 6000 रुपया लिफिन दे। बाबू हमका मारता है, तू देखा था वो। हम का करी, उनकर पैसे का उनकर जरा तहत मरी ही नहीं। रोवा जिन देवर बबुआ, ई ला बैग। निकल सारे, निकल। हम कमाए वामाए ना जाब। निकल ना सारे, गाड़ी लात मार के भेजम, निकल। हम कमाए वमाए ना जाब यार। निकल, टाइम ना रे, निकल। ओ सारे नहीं क्या से? बाबू, रुक जा, रुक जा, चिल्ला जिन। एक बात बतावा, देवरू, जितना पैसा लेके जात रहे, कौन वाला पेडिकल देत रहे, तनी बतावा तो। स्कूल में कुल पैसा जमा के, स्कूल के जो मास्टर नाई है, वो हमसे बार बार पैसे मांगत है ना। अच्छा, मास्टर तोहार चूतिया है ना? वो कहिहैं 6000 पेडिकल के दा, 6000 प्रवेश पत्र के दा, 6000 फीस के दा, पैसा देत देत ना, हम कहते हैं ना, कुल पैसा चुक गए। अरे सारे, तू हमसे तीन दाईं लेके गा पैसा, तीन दाईं, अब पाँच दाईं हम भरे ही। देखा देवरू, अबे टाइम बा, अगर सच्चाई बताई देबा तो परदेस जाए से तू रुक जाबा, और सच्चाई ना बतउबा तो हुईं जाए परदेस ना झिल्ली बिनबा। मुंह बंद कर, मुंह बंद कर, मुंह बंद कर, मुंह बंद कर। तोहका मजाक लागत बा, हम सही में पैसा कमाई कमाई लाउब, अब माई बड़का बक्सा भर दे पैसा से। अच्छा, ई बताओ, आज वाला पैसवा का कहे तई? पैसा चुक गए। का कहे है? पैसा हेराई गए। हेराई गए? वो पैसा थैली फाट बा, देखा, ये देखा थैली फाट बा। वो पैसा पता नहीं कहाँ गिर गए। अरे तो 10-20 रुपये रहा, कहाँ गिर गए? वो 6000, पूरे 6000 रुपये रहा। पैसा लेहे रहे, जात रहे, अब गिर गए तो काउ करी, अपन करेजा काट के देई? तब तो तोहे समझावत रहे बूढ़ा कि इन्हें कस बस में कइ ला, एक प्रेक्टिकल ना दे जाता, बड़का प्रेक्टिकल देता है, समझू? लेकिन तू हमार बात ना मानू। हमार बेटवा कमा के लियाई, बक्सा भरे, खूब ऐश करब, हाँ, आराम करब। बाबू, हम कमाए भमाए नहीं जब जानते हैं। अरे सारे भुलुक्का जिन बाबा करी बताओ, हम जौन देख के झूठ बतावत घरे हम, हाँ? का देखा तू? ई सार सही से हम लौंडिया चौरसिया लाइन नचावत रहन सारी। गोर गोर रही लड़की, लंबी कैसे नहीं? हम झूठ बोलते ही रे? हाँ? बेटवा, ये कुछ सुने के रहा? बताई दे होता, जब तोहार जवानी इतना बलबलात रही तो बियाह करवाई दे। का बाबू? अरे ससुर, बताओ तो सही कहत बताओ, ये हम तो लड़की देख तोहार बियाह कइ दिया होइत। अरे तो कैसे बतावे के पड़े? हाँ? अरे बाप रे, मेन का चुप रहो। पकड़ बैग, निकल, निकल। माई, तू देखा, हमार बार पाक जाई, झरा जात बा। अब तोका बतावे के पड़े हमार बियाह करे? अरे ससुर, तू कमावा तो तोहार बियाह हो, भाग से, भाग जा। कहा चला जी, कहा था? चुप रहा बाबू, कहत रहे ना, बुढ़ाई जाबा लेकिन कमाई धमाई पउबा ना तू। लौंडिया के चक्कर में बेचारू गरम पानी रोज पियत रहन, पियत पियत इनका पेटउ ना कम भवा, अब मूड़े के बारो झर के बेचारू। जात ही हम, कबहू ना लौट के आउब अब। अरे तो भाग जा सारे, लगता भाग जा तू। माई, जात ही हम। जा कमाया खूब निक्के। हाँ, जात ही। गोड़ ओड़ धइले। जा। अब माई गोड़ धरे, तोहार गोड़ धरे बुढ़ऊ। अरे सारे भाग, डायरेक्ट भाग सारे से। जान दी कैसे नाचत रहन है, तो कैसे गा रहन, कहा रे, रात मोर ढिंचक लड़ गई, रात मोर ढिंचक, ऐसे कर रहन सार। बतावा, ई सार ब्याह है? हाँ? ढिंचक लड़ावत है। बस करा, शांत रहा, रच के रिलैक्स हो जा बुढ़ऊ। अरे सब इंकर करता भाई, इंकर। का से नहीं कि हम तो कहते मार दो झापड़ इनके मुंह में। एनहु, एनहु देबे की हम, एनहु का? ला। तू ना बुढ़ाई ही लायक बाटू। आज तोहरे वजह से तोहार बेटवा बर्बाद होइ गया। लौंडिया नचावत, कुछ लाइफ में कहीं ना पास, उखाड़ ना पास, रत्ती भर।